का बताए तुमसे, अब की हम लाख अतनी कमजोर पैदा भई है, खेत में लागत है कि 1-1.5 कुंटल नहीं है गेहूं। अरे, वही तो मोबिनवा के देखो, का? 2 बीघा में कतने बोझ निकरे हैं। 2 बीघा मोबिनवा हो रे, हयू नहीं है लागत है। काट के चले गए हैं। हाँ। ये हम बताई, हाँ। यो ऐस करो हाँ। कि दुई बोझ निके में से अपने में लो ढंगाए। दुई? हाँ। जब चोरी नहीं करेगा है तो दुई का है? उठाओ चार। चार बोझ? और का, आओ। आओ, चली, चली, चली। जल्दी आओ। उठाओ, उठाओ, उठाओ। भैया। अरे बाप रे, बड़े वजन है सार। बहुत पैदा भाई किम गे। हाँ यार। लेकिन अब होई गे चार बोझ अपने में यहाँ। चार चुराए लेहन, हाँ। चार अपने में बांधब। अब हे होई जी हैं हमरे में यहाँ गेहूं। इनसे ज्यादा चौदह से ज्यादा तो हमरे में होई गई। और का? यार चच्चा, हमकन सही नहीं लागत ये चोरी करब। अब वो साला कौन बहुत बड़ा ईमानदार होई? वो का फरिश्ता थोड़ो आए, वह तो महा चोरी करे दे, हाँ। बेईमान मक्कार आए। और कहो चोर तो तुम सही, वहू आए सार चोरेन। चोर घर में चोरी करब कौन गलत होइगा? हाँ। और का तब तो सही। आओ यार, बहुत बार चलो, लेकिन ई अगर आए गो पूछे, हाँ। सखरियो नहीं। अरे, उके इतने बुआज हैं, वो जाने नहीं पे, उमा तीन चार कम पर जे हैं, वो का जाने? हाँ, आओ बैठा जाए भैया, आओ, आओ। छाही में, हाँ। वो बहुत बड़े बेईमान हैं, साले के पूरी म्याड़ हमार काट के अपने मिलाए लेने। और सुनो, हाँ। लेकिन ये म्याड़ काट लेन तो का गए, चार बुआज तो हम तो कोई चुराए लाए हैं उनके। ये वो चच्चा, ये बुआज गिन रहे हैं, वो ते। भाई, तुम कुछ सखरे हो ना, हम नहीं जानी थी, हम। हाँ, सखरे हो तुम हूँ ना, न बहुत मरी। अरे, अपन बुआज बांधे हैं यार, और अब ही और बांधे का है। बुआज चार बांध डारे न भे, और बांधे, और घाम बहुत होई जाए, तबे सहिताए रहे हैं। नहीं, बताओ। का? यू अबहिन हम सारे बोझ बांध गए हन, बताओ। बताओ, दिन दहाड़े बताओ, चोरी होई रही है, या बात ठीक नहीं है, चोरी बताओ। होई रही? को है चच्चन? का होई गई? चच्चन? चोरी का मतलब? हमरे चार बोझ गायब हैं। चार? हाँ। अरे, हम तो अबहिने आए हैं न, उदे अपन गेहूं बांधे न, थक गए तो हम बैठ हन बे, चार पांच बोझ और बांधब, फिर जाइब घरे। चोरी हुई गया, हम तो कोई जब से हैं तो इधर कोई नहीं आवा। हमरे सबके कत्ता बड़ा चोर बेईमान हम नहीं देखेन, कतना झूठे हो। काई चच्चा हमरे चोरी काहे लगाए रहे हो? सब बोझ हमरे नहीं आई, इदे बोझ जोन ढनगाए के लाए हो। आई चच्चा, अब है कुछ आन तान सुन जियो, चच्चा आओ तो चच्चा तना रहाओ। तो ये बोझ अब है हम बांधे। देख लो, तुमका देखाई नहीं देती, दे लाख कट्टी परी है, वही चार बोझ बांधे। आई खैचो ना, हमका बुरा होई जाई चच्चा। तुम्हारी आराम से ले, तुम्हारा बोझ कर देबे। यो बताओ, यो बोझ की का है? का यो बोझ हमारा है, बहने बांधे। आय दादा, कतनी बेईमानी सब आ रहा है तुम्हरे सबके। दिन का दिखाई नहीं देती है। का? यो जूना देखो, यो पैरा केरा जूना जोन बांधा है, हाँ। सारे बोझन में हमरा है, और तुम्हारा उधर पतौरा केरा सब तुम जूना बांधा बनाए रहे हो, हैं? चोर कसम का, कुछ तो मरिहो की मौत के अरे, चच्चा, सुनो, अरे, लागत तुम्हारी कबर कैसा जमीन में पीठ लगी है, अरे, चच्चा, बात सुनो, हमका लागत है हवा बड़ी तेज चली रहा है। तुम्हरे ख्यात में ई जो है, उड़ आए हैं हमरे में। लोढ़क के यहाँ हमरे ख्यात में आके उड़ गए हो। हाँ। दादा रे दादा, कब आंधी चली जो हम जान नहीं पाए, जो बोझ उड़ के तुम्हरे खेतवा में आए गए, बताओ हमका। तुम थक गए रहो, स्वागत रहो करे। अब है आंधी चली रहा है बड़ी तेजन, ये लाग सब उड़ाए गए हमरे ख्यात से। या बात बिल्कुल ठीक नहीं है। अरे सोच लो, हम बता दें, यू साला हम जाने, तुमका हम जाने, हम नहीं, चच्चा लागत हवा से उड़िया हुई ने, चच्चा भी उड़ गया है, बिरवा पकड़ लिया, हाँ, ये खुद उड़ गया रहा है। आंधी बहुत जान मार दे किल्ला, मुंह फाट जे, बताए दी तो हमका दोबारा हमरे खेतवा के आसपास दिख ना जाओ। ठीक चच्चा, नहीं अइबे। ठीक है, जाओ, जाओ, नहीं अइबे। जाओ तुम, तुम जाओ, अबहिन चार बोझ और उठाए के लेबे, तुम टेंशन काहे लेते हो? यू तुम काहे नहीं बताओ कि गूंजन के सबूत रहे नहीं, गूंजो खोल डारी थी। अरे बहन देखो इनके, ई खोल के चार बोझ और उठाई बहन देखो। जूना लेके आओ तुम बहन। इनके बोझ अब किलम खोल, हाँ। और मैं बिथरा के अपने में लाख खाली धरे, बोझ ना धरे। हाँ, चलो आओ, चलो। जूना लेके आई, चल के इनके सारे उठा ली बोझ आज हो।